बहुते सतावे सासु रानी, बलमे नौकरानी लगाई द्यो। बहुते सतावे सासु रानी, बलमे नौकरानी लगाई द्यो। बहुते सतावे सासु रानी, बलमे नौकरानी लगाई द्यो। रोज रोज भेजे हमें पनिया भरने को, अंगुरी मा परि गे निसानी, बलमे नौकरानी लगाई द्यो। अंगुरी मा परि गे निसानी, बलमे नौकरानी लगाई द्यो। खाना बनावे पिया हम नहीं जानी, हमरी बा बारी उमरिया, बलमे नौकरानी लगाई द्यो। हमरी बा बारी उमरिया, बलमे नौकरानी लगाई द्यो। जबे हमें जाई सेजिया सुतने को, जबे हमें जाई सेजिया सुतने को, ननदी बोले बिरही बोलिया, बलमे नौकरानी लगाई द्यो। बहुते सतावे सासु रानी, बलमे नौकरानी लगाई द्यो। सही बड़की जिज्जी, जतना अपने सबके घर मा दुर्दशा है, वतना केहू के नहीं दुर्दशा है। बुढ़िया सही अपने सबका बहुत परेशान करत है बड़की जिज्जी, बहुत परेशान करत। अरे का करबू दखिनहा, जब अपने सबके किस्मतिया मा हियाँ यही मेर सास लिखी रही, प्यार मोहब्बत नाई लिखा रहा, तो यही मेर निबाहा जाए कौनो मेर, का करबू, निबाहो अब। बड़की जिज्जी, खाली हमरे सबका निबाहे के चाही पतोहे के फर्ज, सास लोग का नहीं निबाहे के चाही? एक महतारी छोड़ के हमरे सब आयन हियाँ, दूसर महतारी पायन, अपने महतारी नहीं तेन्हे हमरे सब मानित है, तो एन्हे नहीं सोचे के चाही कि हमार पतोह हुए ये, खाली अपने बिटियन के हियाँ मानत ही, हमरे सब के बारे में नहीं सोचे के चाही इन्हें? अरे भौजी, का कहत हिउ, अम्मो सुधर जइहैं एक दिन, काहे ना सुधरिहैं? चार घरे जाए जाए बैठत ही, चार जनी चार मेर चढ़ाए बढ़ाए देत ही, वह आए के वही मेर अपने घरा करत ही। धीरे धीरे सुधर जइहैं, जैसे सबके घर जाब छोड़ दे हैं। अरे बच्ची, तोहरे अम्मा कौनो दूध पीता बच्चा नहीं ही कि दूसरे के चढ़ाए बढ़ाए मा आई जाती। उन्हें खुद अपना सोचे चाही कि हमार पतोहिए तीनों कैसे घर से बहरे तक करत ही, कितना हमार ध्यान देत ही, तो हमहू का अपने पतोहियन का ध्यान दिए के चाही। नाही, जौन जे कहि दियत है, बस वह आई के अपने घरा करत ही वह। अरे भौजी, होए जाए दियो, का करबू, अब बर्दाश्त करो। अरे बच्ची, जब से डोली कहार से उतरी है, तब से उनके बर्दाश्त है तो करी थई। आर मेहरारू होत, तब तक छुट्टा छेड़ा होई गए होत, कब तक अलगी बिलगा होई गए होत। अरे भौजी, उ तो हम जनबे करी थे कि तरह अम्मा तोहरे सबका परेशान करत ही, तोहरे सब जनी अम्मा के सहत ही, दूसर केहू होत तो ना सहत ए तरह। हाँ बड़की जिज्जी, जहिया हमार खोपड़ी खसकाई, बूढ़क तो गोड़ हाथ दबइबे करी थे, कहीं ऐसे गटइयो दबाई दे, है नहीं तो। एकदम से जीव कचाई गए है बूढ़ा से हमार। कौनो चीज खाए पिए कहिया मांगो ई, तो एकदम से इनके अकाल पड़ जात है, अकाल। जान परत है कि मरिहें तो कुल वही टिठिया पहिया लइके जइहें। हाँ, सही कहा थी दखिनहा, कौनो चीज बूढ़ा से मांग लियो तो उनके सरकौ सून होइ जात है। हमरे सबके मर्दन के कमाई पूरा ऐठ ऐठ धरत ही, कुल उठाए उठाए वही अपने दोनों बिटियन का दिए थी ये बुढ़ंचौ। हमरे अम्मा का केहू बोलत है तो हमें अच्छा नाई लागत। सुने वाली महकर हम नाई रहेन, लेकिन का करी, हमार अम्मा वैसे बाटी, नाई तो हम तेका जवाब दे देतेन। ऐ जाए दियो दखिनहा, आपन सास हुए, चाहे जस हुए, नीक हुए, चाहे बेकार हुए, अब का करा जाए? अपने सबके महतारी बोला डांटत रही तो नाई सहा जात रहा, वह समझ के न होकर सही लियो, और का करबू अब? का कह सकी थे बड़की जिज्जी, यह कुल तो सोच के चुपाई मार के सही लेई थे। आज सुबेरवे के देखो हाली, बूढ़ा से कहनी कि हे अम्मा, हमार पनीर के सब्जी खाए के मन कहत है, जवन जोर से हमें हौहाई के बोली, कहीं जाओ खेते मा साग पात तैयार बा, उहे खोटी लाओ, साग भात मुरई खाओ, साग सब्जी अनीर पनीर कुछ नहीं है सैती आए बाजारे से। अच्छा दखिनहा, यका खरती तो रिसिही ना परो। अबहीं हम हन, हमरे होते हुए तोरे सबका चिंता करे कौनो जरूरी नाई है। पनीर एक सब्जी तो तहार खाए के मन कहत है, उहे तो चाही। अब्बे हम चिंकी पापा के लगे फोन करी थे और कह दी थे कि बूढ़ा के चोरी पनीर ले आओ, मटर ले आओ, ले आई हैं, सब जनी घर मा बनाई के और चुप्पे से खाए लिहू, बूढ़ा नाई जान पाई हैं। सही हो बड़की जिज्जी, बड़े जने से बोलत हू पनीर और मटर लावे खरती? हाँ हो दखिनहा, सही हम फोन लगाई के बड़े जने से बोली थे पनीर और मटर लावे खरती। हाँ हो बड़की जिज्जी, सही मा लगाए दो बड़े जने के लगे फोन। हमार नाई कहत साग भात मुरई खाए वाए का, हमार चोक चटक खाए के मन कहत है बड़की जिज्जी। हेलो, हेलो, जब इनके महिया फोन करो ई, त इनके मोबाइली महिया नेटवर्कवे नाई रहत। हेलो, हेलो चिंकी बप्पा, तहार मोटका बोलित है हम। तू तो हमें पहचनबे नाई करते हो, हमार नंबरवा नाई सेव किहे बाटे हो। हाँ, तो सेव कर लियो हमार नंबरवा, हमार पत्नी, हमार बेबी, हमार लवली। हाँ, सबके मर्दे तो सेव किहे रहत है अपने मेहरारू का नीक नीक नाव। ये नंबरवे नाई हमार सेव किहे रहते। तहार याद आवत बा? नाही, हमें तहार याद नाई आवत बाटे। हम एकरे खातिर फोन किहे रहेन कि बजरिया से जब आवे लगो तो 2-4 किलो पनीर ले आयो और मटर ले आयो, बूढ़ा के चोरी से, बूढ़ा ना जानी पावे। चोरी से ले आओ हो, बहुत जोर खाई का मन कहत रहा। बूढ़ा ना जानी पावे, जल्दी से ले आओ घर महिया चुप्पे से। हाँ चिंकी के पापा, ले आयो ई, बहुत जोर खाए मन कहत रहा, बूढ़ा ना जानी पावे, चुप्पे से लेके आयो घर महिया। ठीक बाटे, यह खेतवा में आए रहन साग खोटे, तहर माई कह रही कि अनीर पनीर नाई बने हुए, साग पात बने, जाओ खोट लाओ, वह आए ही तीनों जनी खोटे। हाँ ठीक है चिंकी के पापा, भुलाए ना, बजरिया से मटरवा पनीरिया ले आयो और हमार नंबरवा सेव कइ लियो बाबू सोना के नाम से। हाँ, दूसरे मेहरारू का भले नंबर सेव किहे रहबो, लेकिन खुद के मेहरारू का नाई याद रहे, ओका भुलाई जाबो सेव करे का। हाँ, तोरे सबका मनपसंद लावे कहिया बोल दिहन। अब जल्दी जल्दी खोटी लियो, चलो घरे अब। तो हाँ भैया बहनी लोग, अब पनीरियो आई जाए, मटरो आई जाए, सगो तो खोट लेहे हन, अब लेके चली थे एका घरे। अब अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद भैया बहनी लोग। लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए।